इनका सजावे बजावे खातिर कहूँ भी लइ जा, त इनका लाली लिपस्टिक जरूर चाही। का नी का परेशान कइ के नहू धइ देती हैं। कहो, फलाने जगोधर पंडित का देखा का? हाँ लल्लन, का भा हो? अरे यार, हमका लड़की देखा कहे रहेन। अरे उनके चक्कर में न पड़ा, नहीं तो कहूँ ऊँच खाल दिखाई दिहे तो होइ जाबे ठीक। हमका चले यार, ऊँच खाल, लाल, नीली, पीली, काली, सब चले हमका। तब तो फिर नकचुनी चले। गंधैला है का बे एकदम से, भक। सुरतिया न खाबे का? बनावा, मूड खराब के है बस। ओहो, सुरती खाए खातिर मूड खराब है। सुरती खाओगे? ले, धरे रहे का। अच्छा, ई बतिया सही आटे? का हो? अरे, वो की लड़की वो ठीक ना देखावत हिन। सही था ये यार, लेकिन हमरे दिमाग में ना बसता, उन पंडित सही नहीं है। तो? जाने? तो तू कौनो वो बताए दे। हाँ, मन्ना बताओ। अच्छा राजू। हाँ। सवारी जाबे का? अउ का यार? अगर तोका ही अपने बाइकिया से लिया चली त ना ठीक रहे? ठीक तो रहे यार भैया। अगर चलाए के तोका पीछे बैठाए के ले चलब तो तहे ससुर का सोचिहैं? अरे हमार ससुर सोचे कि हमार दामाद ड्राइवर रखे यार। ओ, तो चली? चला। एक आध सड़ुआइन बचे त हम सेट कर लेब। ले, बाजार ना लगी, गणकटा पहले पहुँच गए। अरे यार, तोरो काम कराउब ना। चला, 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 जल्दी पंडित के लगे। चला। चला। बोलावा हो। हाँ, मन्ना बुलाओ, हमरे बुलावे से ना आई है, तोरे बुलावे से आई है। पंडित जी। कहाँ बाटे हो? नमस्ते पंडित जी। नमस्ते, नमस्ते। ई के हो? अरे, ई हमार दोस्त है। अरे भाई, ये का कहाँ लइका? ई तो बहुत बड़ा पनौती बा। आवा, एमू। हरिओम, हरिओम। सार केतना भी हम ले गई, सब में पनौती करे। सार बहुत पनौती बा उ। इतना बड़ा पनौती है? हाँ भैया, हाँ, हाँ, हाँ। चला बताई थी। आवा, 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 आवा। उधर, पनौती नहीं थे, उधर, उधर, उधर। का भाई यार? तू रहा दे हमरे साथे जाए के। पंडित जी, हमू आवा। का हो पनौतिया? नहीं आवा। हट, हरिओम, हरिओम, हरिओम। अरे पंडित जी, तू सुनबे तो। हरिओम, हरिओम, हरिओम। इनके शादी कराई केतना पावत है? 2500। हम 3000 दी त ना ठीक रहे? अरे यार, तू तो अपन आदमी है यार। अब काहे चपकत है? अरे यार, तू तो अपन आदमी है। चला। चला। चला बा। चला हो। समझौता क्या हो? कुछ ना, चला, हो गया। अब ना यहाँ पनौती है। नहीं, झाड़ दे ही सही हो गया। चला, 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 चला। चला, चला। अरे, अउबे यार, जल्दी बैठा, चला यार। बैठा। ए पंडित, चला, तू आगे बैठा, चला। हम बैठा पीछे। अरे यार, किचाहिन काहे करे यार तू सब? बैठा यार, पंडित, हमें ये कि तू? नौटंकी ना करा, बैठा। अच्छा, तू लोग जा, हम ना जाता। अरे हे पंडित, आवा, आवा, आवा। नौटंकी बात साले पंडित। चला। बैठा पंडित। आ तू किस लड़ाई करती है? लड़की ये दिखावत हम लड़ाई करती है। चल जल्दी। और कितना आगे चलेगा? उतरा, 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 उतरा। का भा? आए गे, ये नहीं, नहीं, लड़की के बाप। उतरा। अच्छा। हाँ भैया, बैठा, बैठा। बैठो, बैठो, बैठो। लड़कवा के आए दोनों में? अंकल जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हट जा, हट जा, हट जा, हट तू ज्यादा नमस्ते करता है। का भा? हाँ, प्रणाम का। खुश रहा। बैठा, बैठा, बैठा। हमसे कहाँ बैठी? ईटा उटा ले ले। पंडित हम है, उठ। बैठ, ससुर के गोड़े लगे। बैठ। यहीं बैठा। हम सही ईटा बैठी। आऊ का? ओ भैया, घरे में सब कैसे हैं? सब एकदम ठीक है, मस्त हैं बाबू। तब वो कै बहा बहिन है? अकेले यही इकलौता। इकलौता बाटेन भैया, बहिन एको ना है, नहीं अकेला। एको ना? हाँ। और घर दुआर कैसे है? घर दुआर के कौनो कमी ना है ना बाबू, 15 धूर है जमीन। वही में तीन चार ठी झोपड़ी हुआ है। अच्छा। साड़ी ओड़ी बांधे ही बकायदे चौचक है बाबू। और मैं अरे, इनके जैसे घर कहूँ पूरे दुनिया में न मिले। हाँ। सही में? एक चारपाई त आराम से आई जाए। अच्छा, खेत खलियान कुछ है? नहीं, खेत खलियान नहीं, नहीं। बस घरे अकेला? घरे। पंडित जी से पूछा, सब जानत है। सही में पंडित जी? हाँ, राजू। अच्छा, कमवा का करत है? कमवा का करत है? भैया, इनके बाबू बिजनेस संभारत हैं अपने बाबू वाला। एन का करत है? अपने बाबू के बिजनेस संभारत हैं। संभाली थी यार। का वहाँ बिजनेस हुआ? अरे, वो चाय समोसा की दुकान धरे हैं। सही में? हाँ, हमरे बाबू के हैं, हमहू खुद का बिजनेस की नहीं। का वहाँ तहा? मूंगफली बेची थी। चल, ठीक है। और कै तक पढ़े हैं? बाबू, पढ़ाई तो बहुत हम की नहीं, पढ़ाई कौनो सीमा ना है ना, लेकिन 100 तक गिनती आवत बस। बस? हाँ बाबू। आए पंडित जी से पूछ ला, सही है, 100 तक आवत है। आऊ करा। अच्छा, गिनतिया सुना दे तीन के। बाबू, हमका सब आवत अरे है। सुनाइ दे यार, का भवा? सब ये पक्की हो जाए। सुनाइ दी बाबू, लेकिन अबहीं जौन काम खातिर आए है, ओका कइ लीन जाए ना। अच्छा, चला ठीक है, एक सवाल और लास्ट है। हाँ। नशा वशा कुछ करत है कि नहीं? अरे बाबू, नशा कुछ नहीं करीत हम, मतलब एक ही कुछ ना है नशा हमरे अंदर। चुनवा त हमरे लगे, सुरतिया दे। ई सब खवाबे का त नशा ना के सुरती रखे है। खाई नाही बाबू, जैसे दोस्त दोस्त हाँ। हाँ, हाँ, तबहीं बने खाए रहने। चला ठीक है। अच्छा, लड़की देखे आए तो कुछ लई ओई के आए है कि नहीं? समझे ना है बाबू, जौन लावे का हो तो बियाहे बाद लउबे, बारात में डीजे उजे मारुति उरुति। अरे तो जब देखे का जात है, लड्डू उड्डू लइके जात हन कि नहीं? दुकनिया देखे है बाबू, लेकिन सुधे ना है भाई। जा, अच्छा, पैसा लइके चला आवा। पर्सिये घरा भूल गए ही। लड़की देखे आया कि यहाँ कुछ लाइन के ना आया है? अरे पंडित जी, हाँ। कैसे लिया के आया? अच्छा बाबू, गरमा कैसे ही? बाबू, हम कैसे ही? तू ठीक है, लेकिन तू नशा पत्ती करत है। अरे बाबू, उस तो हमारे धंधे चलत है। मेहररुआ देखावा। उ अबहीं तो ना मिल पाए, काहे कि उ गा अपने बॉयफ्रेंड से मिले। मोरे माँ। पंडित जी, ई सब का बाटे यार? अरे यार, तू तो कह रहे डबल लड़का चाहिए। अरे हम कह रहे हमका डबल बेड चाहिए। पहले काहे ना बताया? अच्छा जा यार, हमारे घर लड़ा उड़ा चला यार, पता ना है कौनी जगह है। कहे रहे कि ऊंचे खाल देखावत है। तोका का लाल, पीली, नीली, गोरी, सोरी सब चाहिए। चला।